देखा, कहाँ गई ले पतोहिया? इतना तमाकू, 1 किलो तमाकू मंगाए रहे हम। ई कुल उही बुढ़िया पियाए ना आवत है तमाकू। जब बुढ़िया आई, तमाकू चढ़ाई दे देई, हम ना रही त। देखा, इहे इतने बची है, 1 किलो तमाकू हम मंगाए रहे, 1 किलो तमाकू। ओके जब कहब नदी गाड़ा के लियावे के तमाकू ना, निमहुर गाड़ा के, कहे कि रोज तोहार तमाकू खतम होइ जाला, रोज तोहार तमाकू खतम भल रहला। आज उन्हें नानी के बताई है, आज उन्हें हम सबक सिखाई है। जाए खा हमें पियाज कुटिया, हम चली जाओ, तो अपन बोलाए के आवा दीदी बहिनी, आवा बूढ़ा, आवा तमाकू पियाई। आज उन्हें बतावत है हम। चली तनी पियाज खुरपिया में समझाए दे। खाली सुनत हऊ रे दुलही? आ? उ बुढ़िया के रोज बोलाए बोलाए तमाकू पियावेलू। हाँ। हमार तमाकू खतम होइ जात ह। त हम का करी बाई, तोहार बहिन त रोज परचाए है, का करी? हम ना रही, हम जाती पियाज खुरपिया। हाँ। अगर आज बुढ़िया आवे ना, कह दू हमरे तमाकू ना हो। हाँ, चलो कह। जानू? कह दू हमरे तमाकू ना हो। परचाए हो, तइबे करी। और उ 1 किलो तमाकू मंगाए रहे, अबे परमे मंगाए रहे, तो उ निमहुर गाड़ा, निमहुर गाड़ा के ना तमाकू लियावे कही थे ना, हाँ। नदिया गाड़ा कही, "मेरे पैसे ही ना, है ही ना, रोज तार तमाकू खतम भइल है।" तब बिहू दिन हम जात है जानू, हाँ, जा। हम जात है खुरपिया पियाज। जा नदी। आज इन्हें हम पकड़ब, आज चलत है खुरपियाइब न पियाज। अगर देखी था आज बुढ़िया आवत है, ओके तमाकू चढ़ाई देख के, तब इन्हें बताई, तब इनकर आज हम खबर लेइत है। इन बहुत रोज बुढ़िया के बोलाए के तमाकू पियावैनी। खाली खुरपियाए लेई, जौने हमार एत्ता तेत्ता पियाज परे, उनकर तो परबे न करी। एत्ता तेत्ता पियाज परी तो रोज मुर्गा मछरी बनी, बड़ा मजा आई खाए में। आज इन्हें खुरपियावत रहा, खुरपियावत रहा, आज इन्हें पकड़ब। आज इन्हें पकड़ब। खुरपियाए भए चली देखी, बुढ़िया आइ बैठी होई। चलत हई आज उन्हें पकड़ब। आज इन देखी हमार रोज तमाकू चढ़ाई देनी। रोज इन्हें आज बताई। चली हाली हाली देखी। का बड़की माई? का बहिनी, तोहार अम्मा नाही? नाही ना, हम गइन पियाज खुरपियावे। का बड़की माई? तनी तमाकू चढ़ौती बहिनी। तमाकू? कैसे चढ़ाई? बुढ़िया भाई हमें चिल्लाए गईल कि आवे बुढ़िया दुहू जिन। अपने भले हइन, अपने हइन रोज। अपने बहिन, बहिन कई बहिन के परचाए रहिन। अब बहिन रो आइ बैठी हइन त का करी, हम का करब, हम त जाथी दे दी। रुका बड़की माई बैठी रहा, लाइ देत है। चली दे दे मांगिन तमाकू। परचाए हइन रोज रोज, तब पुरनिया हइन, अब आहिन मुँह खोल के मांगत हइन, कैसे नहीं कारी। ले जाती हम दे दे। बताइब न कि बुढ़िया आई तमाकू दे रहे। जात हूँ यहाँ पर दे दे। हला बड़की माई। हला। पी ले बैठ के। हाली हाली पी ला, हमार बुढ़िया नहीं त आई है, देख ले। हमें लगत हो आइल हो का बुढ़िया। देखा तनी, आज इन्हें छिनरो के बतावत है, इन्हें मने कइ गए हैं हम तमाकू चढ़ाई जिन दी ना, इन्हें हम आज बतावत है, आज इन्हें बतावत है, चली घरम होइहीं ना, चढ़ाई देख गई ना, आज इन्हें बतावत है। कहाँ गई ले? कहाँ गई रे? का मम्मी? करे छिनरिया, तोके मने कइ गए है ना? का भल? का करे बूढ़ा तमाकू चढ़ाई? का बूढ़ा तमाकू दे? वो हम देखे पिए थे बैठ के। अब हम का करी? परचाए हो रोज रोज आइ के मुँह खोल के मांगत है, पुरनिया है तब कैसे नहीं करे करी? तोके हम इतना मने कइ गए है, हाँ। कि दीही जी कहीं तमाकू ना हो। चोदत हऊ? तू घरे बैठे बैठे ढेर मलिकाना चोदत हऊ? का करी तब? इतना मने का जाए, बाकी करे समझ में ना, मन का तो खबरिया था, तू चाल ले। चिल्ला जिन ना। छिनरऊ के। बैठे बैठे, बैठे बैठे, हम चली, ओई नदी गाड़ू जब कहा तनी तमाकू ले आवा ना, तो कहीं ऐसे ना वैसे बुढ़िया इतना तमाकू पी जात हो, इतना तमाकू पी जात हो। अब ये, एन घरे बैठे बैठे मलिकाना चोदत हईन कि बुढ़िया आवत हो, देवरान जेठान, का थई हमार देवरान जेठान जी। हमार हईन त एन, वो ना आ जात हईन, इनसे फुसिया के मांग लेत हईन, त एन बतावा चढ़ाई दे देत हईन, एन चढ़ाई दे देत हईन, हैं? इतनी एन निगरघट होइ गल हईन, अब हम का बताई एन है, का बताई। आज बुढ़वा आवत है ना, बुढ़वा से आज हम इन्हें बताई है। नहीं त हमार बेटउआ आई, ओसे आज ओरहन देब, आज ओरहन देब, आज इन्हें सुनवाई, आज इन सुनही तब इन करे समझ में आई।